हमार जीजा हमार बियाह कराए देंगे। दुल्हवा को निक निक गारी गाय सुनाए, जब से मंडपे में ही तबे गारी गाय दे। कवन गारी गाय भी याद कर लिए दे। पेट भर लो, पेट भर लो, हमारे नए रिश्तेदार, पेट भर लो। समधी का पेट दैते इंडिया का गेट, पेट भर लो, पेट भर लो, हमारे नए रिश्तेदार, पेट भर लो। ए दीदी, ए, का हो? कौन पगलई करत है रे यहाँ? तू नाहीं जानता ता? आज ते काल कहा था तोके कतौ चले के बा? तोहई के लियाई तरई बा ने, आज हमार देखुआर आई है। अरे देखुआर आई है, त आई है सारे, चला, ओइसे तो फेल कर देंगे, चला। काहे फेल कर देही रे? लोट थमी थलवाल पहिने त लहे, अउ आज थाली पहिले है, इतना निकी फेल कर देही है। तू नदी डालू थोता था, जैसे हमार बियाह न होय, वैसे हमारा न होय। हमार सास ससुर आई है, गहना इतना के लिए आई है, तोहई का पता? अरे तू एक खुद कलंक आई हो, हमार कहाँ से बियाह हो? चला आओ, तोहे लिए चली। तोरी दीदी की है, तू ही शादी कराई है तोहार दीदी। का हम तोहार बियाहवा रोते है, कहाँ कमाता उमाता तोहरो बियाह हो जाए। हम सिलाई करी थे, तब हमार बियाह होत बा। पैसे तमाई देबै ने दुल्हवा को, पैसे तमाई देब। हे भगवान, कौन पाला परी, कौन बहन पाई है? सबकर बियाह परत भैया ने, बतावत है, सबका दुल्हा बल्कि मोबाइल लियाई देत हैं, जब बल्कि मोबाइल हम पाई जाए ना, तोहई देबै चलावे बिने। चला, हमें याद देखवाए दी है, चला। तोरे साथे चलब त हम पागल होई जाब। चल तोके देखवाए उखवाए कौनो पगले सारे के साथे सेट करी, तहूँ एकदम पगलाई जाबी पगले के साथे मिले तबे ठीक रहबी। चल। थल काली थल भी तो आला है, ओकरे साथे हम जाबै। बाप रे बाप। पगले साथे थोड़े न जाब। सबकर भाई बड़ा बड़ा सपना सजावत है, हम अपने बिटिया शादी ऐसे करब, अपने बहिन शादी ऐसे करब। तू कहा था पगले साथे, पगले साथे, हम पगले साथे बियाह ना करब, तो तप्पले से मारब। पगले साथे शादी न करबी? अब कौनो बकवास उकवास जिन कर, चल सीधे से लिए चल, तोके देखवाए दी। निक निक मिठाई खरीद के और खियाए दी हम है सबके, मैं भला लेते। अरे जब पास करे तब न। ए दीदी, कहाँ आई रे भाई? चल। चला, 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 चला। चला दिखाई लिए तो हैं। भाई थली से। का? तेहो गाड़ी मांग ले हो तो साइकिल चलबाई? हाँ, साइकिल ही चला। चला दिखाई लिए, तोरे जीजा देखे हैं, कौन लड़कियां देखे हैं, चला। करे, हम मान टीका लगाए हैं, हम मैं साइकिल पे बैठे। ए भगवान। अगर कौनो देख लेइहे, मेरे ससुरवा आले का कहिए, कहिए इन्होंने एकदम गया गुजरा है का। एक लगे लइया चलत है, टेंशन जिन ले, देख लेइहे कुछ न कही। तू हमरे साथे ना बचपन थौले भी करत है, अब तो तल बतलत है। आया दिन तो। टेंशन जिन ले दीदी, आज एकदम सेटिंग बना के रहब ना, सरवा हम सड़क मर गया। तोरे नाते हम मर गया सड़क के। अरे भैया, गाना गाओ तरी क्या? अगर हमार दिमाग गड़बड़ हो जाए ना, ये ए भाई, हमें तो सुधार आवत है। गाना वाना ढेर जिन गावा ना, आज ले चला भैया, गड्ढा भी हम फेंक दे उठा के। बाज के जा, बस कर, बस कर। तोहार आवाज सुन के ना कोयलियो आत्महत्या कैली। इतना सुर में जिन गावा कर। इतना निक हम गाना गाई थे, तब हमार पसंदा करत है। ए भैया, ए, ए, ए। का रे? बहुत बड़ी नदी, बहुत बड़ी नदी। रुक जा, तनी हम नहाए लेता चलत हई। बहुत बड़ी नदी देखा था। सुबेरवा ना नहाए रही क्या? अरे हम खुशी में जल्दी जल्दी तैयार होइए, नहाए ना रहे। अच्छा, खुशी में जल्दी जल्दी तैयार होइए, नहाई ना? नहीं। अरे बाप। वैसे पाउडर वाउडर लगा ले है, जल्दी हट, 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 हो ले। ई नदी ना हो बहनी, गड़हा हो, बहुत नीन खाओ। नदी बहुत बड़ी होत है। तू हमार बहकावत है, डाउन टाउन दिल्ली बम्बई कलकत्ता के ही ज्यादा जानी छे। ई नदी है, नदी छटहात है। नदी ना हो बहनी, ई गड़हा हो। कहीं बहकावत ना है का? चला, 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 तो आज जीजा अगोरो तो ही तोहे दिखा लिया। आओ, चल बैठा। हमार डीजे हन तोहार का है? तोहरा डीजे हन ना? मोबाइल तोहे खरीद दे दे ना, कहा था तोहार डीजे। हाँ, मतलब दीदी अगोरो तो ही चला। चला तोहे दिखा लिया, तोहार देखुआर आवत है। तनके पनिया छटे तैले। अरे बाप रे बाप। एमे टिरिमिया बैठा हुआ। अरे मोरी। अरे मोरी, मोर बहनी, मोर बहनी। ए, दूर, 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 दूर रख, दूर। अरे दूर, दूर, दूर रख। चल एके दूर रख। ये हाल रहे, शादी बियाह ना होए। सही में? और का? अबे फिर से भाई। हमार बियाह होए, हमार बियाह होए। चला भाई। खुद। हाँ, चला देखा लिए, चला। बैठे, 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 चल। हरदम, हरदम का रात दिखा लिया, दिखा लिया, ही क्या हुआ? तू ऐसे हमरे ससुरवा जाबा, बजबा का हमसे, चला। पगलाई जिन करा, अब मारब दुइ पड़ाका, ठीक हो गया, गुस्साई क्यों रे? चला। अरे हम जानत है तोहरे जांगर डाला बा। कितना वजन हो गया ये, खाली खात ही का? इतना पूरा गेहूं कटवाए ना, कहा था खाली खात ही का। ए भैया, सुन सुन, अच्छी बात सोचे है ये। बताओ, बताओ, बताओ। जब हमार बियाहवा होइ जाए ना, हमार दुल्हवा खूब पैसा दे, तो हम देबै। पैसा का दे, बियाह शादी में पत्तल उठावत है, ओमन कितना कमाए दे? क्यों रे? बहुत बतावत है, सुनिए, आई डॉक्टर है, सुई लगावत है। हाँ, हाँ, चला, अच्छा, सुई लगाओ, चला, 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 दिखा दिए, जाओ। जवन तू माई से पैसवा मांगत हा, तोय माई से पैसा ना मांगे देब। अब तोहई हम खूब पैसा देबे, खाली हमका ना बजारे उजारे लियाई चला। हाँ बहनी, पहले तू हटा तब। कैसन हटा? का हमार बियाह ना होए, का हटब ना? नहीं, होए। हमार बुढ़ऊ वही इतना गहना लेके, इतनी साड़ी लेके, खूब थरिया लोटा बर्तन लेके। अच्छा, बैठा, बैठा, हम तोहरा सेटिंग करा देब, चला। जौन तू टेंशन जिन ला, तू बैठा, तू बैठा, बैठा, बैठा। जौन नौनिया सड़िया देत है ना, आवा, आवा, तू तोहरे मेहररुआ भी ना धाई देब, मुँह देखाई देबै। ठीक बा, आवा, आवा, चला, चला बैठा। घरे पहुँचे के बाद जीजा के बाऊ हो, सबकर गोड़ धइ लू, ठीक बा? जीजो गोड़ धइ लू। तनी जीजा के सामने चिल्लाओ कम, काहे तो अब ये पगले। जीजा हमें चाट खियावत हन, उनकर गोड़ धरब। चल बहनी चल, ई पिछवारे बैठियो। हमार हाथवा कटले बाटे, हम कबो साड़ी थोड़ी पहिने रह पाई, नहीं, डोल नहीं पावत, चला तू। चल अब हे यहीं पाई, यहीं जीजा बोलाए के लेके आवत है। देखे वाले अपन जो जीजा है ना, होए वाले जीजा के ही बोलाए हैं। चल भाई। नीचे ना बैठे, हम इतना नहीं डरता, बैठी रहे, हमारे यहाँ क्या बैठा है रे? चुप मार के चला नीचे बैठा और लिया का थी जीजा के। नीचे बैठो, नीचे बैठो, आज बैठ जाओ, आज बैठ जाओ। सही से ना रही तो मार ही आई बाप। मार। अरे, हमारे सब देखे का कहे, चल नीचे उतर, चप्पल नीचे रख। बैठ, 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 बैठ। नंदी झाड़ू हमें तारे और मारा था, दीदी घरे मारा था। नहीं, नहीं, बैठे, बैठी जा, बैठे, बैठी जा। नीचे कर रे, नीचे करती काहे गोड़वा? जैसे लागत बाटे जहाज उड़ान खटोला बने है। मार दे पड़क से फाड़ के, यहीं बैठी रहा बे। हम कुल माई से बताए बा ना, नदी यार तो है घरे मरवाई ने, हमार ना झलबेली ना देख लिए। देख चुप, पहले बात सुन, बोला के लेके आते होए वाले जीजे के, यहीं बढ़िया से बैठ बतिया ले, तोर शादी फाइनल समझी। आवते हुई हैं, आइए। चला होए वाला जीजा बैठा, ये हमार बहनी आइन। भैया, लड़की बहुत सुंदर बाटे, जवन हो, बहुत झकास बा लड़की, एकदम भैया, हमें पसंद बा। हम शादी भैया के 8 दिन के लगने में करे चाहिए। चला जीजा, जैसे कहा था वैसे ठीक बा। तब हमार बहनी जीजा से कुछ बतियाई भी, बतिया ले तनी, हम जाए कुदरिए ना आई, बतिया जबा कुछ। हम बात करे चाहित है। अरे, कुछ पढ़े ओढ़े हऊ कि नाय? हम 5 तक पढ़े हैं, पाए मरिया में अपने पिछोरमा। हमरे कखा गगा ना पूरा आवत है, पूरा दांत मन का दांत तू पूतला। अरे, कखा का अलावा कुछ और आवत है कि नाय? हमरे सब कुछ आवत है, का कखा गगा पर छुनाई, का ABCD छुनाई, का इंग्लिश भरलाता याद के आई पर छुनाई दे तो आए। तनी अपन इंग्लिश में परिचय उरिचय बतावत है। My name is Jhalbeli, my name is Jhalbeli. कान में सुनता नहीं का, बोलत ना है और कुछ नहीं। हम सुनत हई, सही ना बोलत हऊ, देखत हई। तेजू बोली, how do you not fit to little heart the net of the let me play are going to harm the home. Hunt to D me, lot me, do me, what, hunt to, want to underground. My name is water. My name is fruit. तू शांत रहा। तोहार भाषा बहुत हमें अच्छा लागत है। तू इंग्लिश के एकदम सुपरस्टार हऊ, एकदम बहुत निक लागत है, एकदम बहुत। तोहार आवाज जवन हो कोयल से भी मधुर बा, एकदम कोयल वैसन न बोलत हो जैसन तू बोलत हो। खेतवा में जौन गुरा हो तो खिए पेल जात हो से ज्यादा मीठ का? हाँ, ओहू से ज्यादा मीठ। हम बहुत ना ऊख पेरवाए बाटी, बहुत टेर भट्ठा ढोठे हई। तू तो हमें पसंद हऊ, बतावा हमरे बारे में तोहार ख्याल का बा? एक ही बात कही। कहा। तू बहुत पतील है। अरे कौनी ओरी पतील है, इतना मोटा ताजा हम हई, पहले पतील नजर आवत है यहाँ। जैसे लाडर बाटे ने, तोहार माई बचपन में तोहे खाना ना खियाए हैं, न दूध पियाए हैं, तारी तोहरे गोरू टरवाए हैं। अरे महिजन बात तू कैसन कहत हो? इतना मोटा ताजा है, महतारी हमार खियाए पिए कितना हमें सियान कह दे तो। हमें लागत बाटे जौन सब बच उच जात रहा, वह ठिया देत रही, तो वह ठोट ठोआ देत रही। अरे तोहरे कुछ समझ ना हो, का तू बोलत हई? का बोलत है तू, उठाइए तहार बाटी। हम सही बात हऊ। कितना कमात है तू? अरे हम कमाए 20-25 हजार रुपये कमाए थे बम्बई रही से। अरे मोरे माई, देखा था हम कितना फैशन ते है बाटी, 20-25 हजार में हम कैसे रहबे? तब कितना चाहे तोहैं? हमें 90,000 चाहे, 90,000, 1 लाख, 2 लाख। अरे तो 90,000 रेलवे ड्राइवर के पगार होत है, 90,000 अब प्राइवेट नौकरी पगार ना होत, जौन तू 90,000 तोहैं चाहे। बड़ा बड़ा बिजनेस तैले, ढेर के गाड़ी बेचे जाला। चल, बहुत दिमाग खराब कर दिए सब, हम ना समझ रहे कितना दिमाग खराब, हट, फालतू में, हट। तोरे बोले ठहरो ना अब ता। अरे जीजा, ए जीजा, बैठा, बैठा, राजू, बैठा, का राजू? थोड़ा उ ज्यादा मुँह से बोलत, लेकिन दिल के बड़ी साफ बा। ए, तू नहीं बोले भैया, तू नहीं बोले है। ए, लाडन चुप, चुप रे, चुप रे, चुप रे। हाँ, बोल, बोल। धड़कन मरीज है, धड़कन के। अच्छा, उल्टा सीधा का बोला जाता, धड़कन मरीज फरीज कहा था, ई पगलेट हो का हो राजू? मतलब कहा है कि तोहार मतलब का बा? कमाल का मतलब पागल हो, हमने सब कहा दिया करो, हम जाते भैया, मैं रोका अरे मोर जीजा रुक, अरे, अरे। अरे रुक। ए नदी दारू, ए नदी दारू, ए नदी दारू। नदी दारू, पतील भरल बाटन, हौदी अटल बाटन, का डंडी नानी नाई, आई तो लड़के डंटारी ना टुटारो होता। हम खुदा को हमने तो लड़के हेर लेबे ना, और नहीं थे लड़के हेर लेबे। ते चुप न रहबी, ते चुप न रहबी। मोर बने दी दारू न तो दम मार दे, बताई देत हई। तोरे खाते गोरू तरवाई दे, खेत तरवाई दे, तब छोटे था भाई जाई जल्दी से, हम बादम ना। ए भगवान, ई कहाँ से हमरे मम्मी के पागल एके पैदा होइए। ए, न एकर शादी होए, न बाप हमार मम्मी हमें कबो ना आई चाहत पागल, न दी दारू तो आई चाहत, का जानी कैसन लड़के बाटे, ए तो पतील भरे बा, हम बियाह न करब। अब ओसे बियाह ना करबी ने? हम नोटे बियाह ना, उ 20,000 टमाट है, उतने में टाट रे। देखी, बहुत सुंदर लड़किया देखे, चल ओसे शादी करा दी तोर। ई मान ले 52 वाला, 52वां शादी कटब तोरी। चल, 53वां में तोर फिट कर दे मामला। हम शादी अपने मन से चाहे, तोर सब मन से ना बात सुन। 53वां जानती कैसन लड़किया हो? पत्तल उत्तल बढ़िया से बियाह शादी उठावत है, जूड़ काट बढ़िया साफ करत है, एकदम बढ़िया से पत्तल उत्तल चाटत, जैसे तय बाजी। हमार बियाह पत्तल वाले छोड़ जाए, हमार बियाह चाट रहे हो ना दी दारू, जैसे तय बचपन में चाटत रही, वैसे चाटत रहत है, वही के साथे तोर मामला फिट होई। जैसे तू नकिए चाटत रहा बचपन में का, आइया, तोरी यहाँ तो हर दुल्हन आवे, हमार दुल्हन नहीं आए। ते कितना गंदी हो गई रे, ते कितना ऐसे, ऐसे करना टाट लेत रहा, ऐसे पूछत रहा। माई पूछ लिया, माई से, हटा भुला नहीं क्या, ऐसे ना टाटत रहन। तो तू गन्नौरिया बा, गन्नौरिया ही रे, ते चुप रहो, बोल, मार फाड़ गया। चलो तो डांट रहा ना, को लपेट के आवत रहा, माई धोआवत रही। ए बाप रे, ई एकरे नाते बा, हमारो शादी बियाह न होए, एक हमार छोट भाई बा, उहो रह गया मरे, हमहू मरब। तो अब कुछ न होए, एकरे नाते। हमें दिन सिवावा दिन डांटे, मैं पियास लग गई। पगले नदी डर देखावे आ गए हैं। इतना सुंदर हमरे जीजा दीदी जहाँ जाए, हमें चुप भाग जाओ अपने घर, हम डर देख ले। इतना सुंदर लिया रे दूल्हा तोके भी ना। ए नदी जाओ, हम ठठी चला ले थे, ठठी चला चली जाते ना, हम डिसाइड ना। भाग, भाग, हम हो जाते हैं। अरे ही मार दे, बता दे थे। नदी जाओ, पगले लड़के समा शादी कराई थे, हमें सच्चा लड़के थे।